अभी सुखवा कहाँ रहि गा सारा, अबहीं तक ना आवा। कहे रहेन 8 बजे तक आइ जाइसु, तौने समकेरे निखरि जावा जाए और लौटि आवा जाए टाइम से। पता नाई कहाँ सार मरत बा अबहीं तक ही। अच्छा बूढ़ा, पैसवा रखे अहा ना पूरा यहमा? हाँ, हाँ, पूरा बा, पैसा रख देहे, जतना निकाल के लाए रहे बैंक मा से। अच्छा, अच्छा, ठीक बा। हाँ, हाँ, परसिया संभार के रखे रहा, कहूँ हेरुआया ओरुआया ना, बड़की पतोहिया का, नहीं तो बहुत बोले अपने सबका। अरे ठीक बा बूढ़ा, का हम गेदहरा हुआ, ई पर्स फर्स हेरवाइ दिया भाई से। चला हो छेदी काका, चला, तैयार होइ गया? अरे सुखऊ, अबहीं जून हुअत बिया तोहार, तैयार का होइक बा, 4.5 घंटा से तैयार होइ के बैठा है, नहाए धोए के। अब का सारे मेहरारू थोड़ा होई कि क्रीम पाउडर लगाओ, मेकअप करब, हमें टाइम लागे। अरे छेदी काका, तू जैसे मजाक करा था। अच्छा चला, देर ना करा, चला, साइकिल वाइकिल ले आए है। हाँ चल बे सुखा, चल जल्दी सारे, नहीं तो बहुत भीड़ होइ जात अस्पतालवा मा। अरे ई का छेदी काका, ई लेडीज वाली पर्स का लइके चलता है? हाँ, छेदी काका, तू मेहरारू वाला सामान लइ जाता है। ये सारे लेडीज और जेंट्स का देखे बा हम, सारे रुपया रखे के रहा भाई, दे दिन हमार बूढ़ा। हाँ, सुखे भैया, अब का करबे करी, अब झोरा वोरा तो रहा ना एक्को हमरे घरे में, सब फाट फूट गया बा, तो हम कहन लावा यह अपने पतोहिया वाली पर्सिया दे दे, हम रख लिए रुपया। अच्छा, तो पतोहिया वाली पर्सिया अब लइ चलता है रुपया, आय? सारे सुखा, मजाक के टाइम नहीं ना, चल सारे जल्दी, देर होत बिया। अच्छा, चला छेदी काका, चला। हाँ, हाँ, घुराऊ दादा, आवत कहीं ना हमारी तो दुइ पत्ता चाट पैक करवा लाया। बहुत दिन होइ गया चाट नहीं खाए के मिला, तो दुइ पत्ता पैक करवा लाया है, बढ़िया तड़का मार के। ए बूढ़ा, तुहें तो हरदम चाट चाउमीन परी रहत है। ठीक बा, ले आउब, ले आउब। हाँ, हाँ, ले आया, घुराऊ दादा, चटवा ले आया। अरे काकी, चिंता ना करा, हम पैक करवाए लाउब, बढ़िया सा टल्ला बनवाए के दुइ पत्ता तोहरी ताईं। तो काका निखरा जाए अपने सब। हाँ, चल सुखा, चल। रे आज खुलि जाए तोहार अँखिया काका, जिंदगी मा आए बहार अँखिया। नवा नवा चश्मा आज बनि जाए, लौटे जवानी बुढ़ापा चला जाए। अरे होइ जाब चंगा हमार काका, ओ बनई लागे फिर से भौकाल तोहर काका। रे सारे सुखवा, अगवा देख के साइकिलिया चलाओ। सारे आँख खोलावे थोड़ा जात है, आँखिया तो सारे पहिले से खोलवाए है। खाली ये चश्मा के नंबरवा बा चेक करवाओ, नवा चश्मा बन जाए बस, वही है, फिर से देखाए लागे सब कुछ सही। हाँ, फिर से होइ जाबा छेदी काका चंगा। हाँ, तो ये बस, अरे, अब आँखिन तवा मियन सारे, आँखिन नाई देखा जाना, बहुत परेशानी हुअत है। अच्छा छेदी काका, पूरा रुपया लेहे है ना, 10,000? जौन वही दिन बैंक से निकाल के लाए रहे। 10,000 कहाँ बचा बे? 10,000 लाए रहन, सारे 500 वही में खर्चा होइगा, 9,500 रुपया बची बा, वही लेके चलत हई। अच्छा, तब्बो छेदी काका, 9,500 रुपया थोड़ो लाग जाए ना चश्मा बनवावे में। ज्यादा से ज्यादा 3-4 हजार रुपया लागे, और का। अब फिर से आँख तो खुलवावे के ना है ना कि ज्यादा खर्चा लागे, 2-3 हजार में होइ जाए के चाही हमरी जान। अरे सारे, आँख हमाई चेक करवावे के बा, चश्मा हमाई बनवावे के बा, तैं सारे काहे इतना हिसाब किताब लगावत है, जोड़ घटाव करत है? छेदी काका, अब इतना दूर लइ जात है तुहें राजू, तो कुछ खर्चा पानी करबा ना, हुआँ खाउबा उबा ना हमहू का चाट पाट। अरे सारे, खाए लिहिस चाट, तहीं त चाटे के पीछे परेशान है। हाँ, तो बस ठीक बा काका, हम यही पूछैया रहन, अब कहीं नहीं कंफर्म होइ जाए रास्ता में, चाट खवावा तो लइ चली अस्पतालवा, तो नहीं जाई हमहू अपन काम देखी कौनो। अरे सारे, चल तैं पहिले अस्पताल पहुँचाओ हमें, आँख सही हुए, चश्मा बनवाई नवा, चाट फाट खवाई दिया बताई का। हाँ, तो छेदी काका चिंता ना करा, अब 5 मिनट में पहुँचाई दिया अस्पताल। चल मेरी धन्नो, ढिंग। चल मेरी धन्नो, ढिक, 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 ढिक। आ, सुखे बेटवा, चले रहो धन्नाई के, चले रहो। चल मेरी धन्नो, ढिचिक, ढिचिक। ओहो, अरे मोरी माई हो। अरे का भा रे सुखा, सारे पैडिलिया काहे नहीं मारत है? अरे छेदी काका, यहीं रुका तो 1 मिनट हो, नंबर 1 लाग गए बा, जाई के आई तो। या सारे, 5 मिनट नहीं बा पैडिल मारा, सारे हगई मुँह तक शुरू कइ दिया। ए छेदी काका, घर नाई कहे रहेन हो, बहुत तेल लाग बा, रह जाई। रुका, साइकिलिया खड़ाई करत हई, देखे रहा साइकिलिया, हम जात हई, 5 मिनट कह के चलावत हई। है रुक सारे, रुक, जा कह के आओ जल्दी हो। हाँ काका, बस 1 मिनट में आइ गए ना भाई, बस 1 मिनट रुका, यहीं साइकिलिया देखे रहा। रे जातिस ते सारे, का साइकिलिया कौनो चोर चोराए लइ जइहैं? ए सार सुखवा, घरे से हगि मूत के ना आया पावा सार, राही में देखा शुरू कइ दिस नौटंकी। अरे ई बुढ़वा हियाँ काव करत बराई हम? ई पर्स वर्स लइके लेडीज सार कहाँ बहिरियान बा? अच्छा, हमरी जान जात बा अस्पताल, अँखिया वह जौन चेक करवावे के रहा कहत रहा। अब तो पर्सिया माल पानी लेहे होए जरूर। रह जाए एका सारे चूतिया बनाई। अरे के आहो, केहू आवा का अगवा हमरे? अरे जय राम काका, जय राम, हम पद्दन पांड़े। जय राम, जय राम पद्दन पांड़े भैया, और बतावा का हाल चाल बा? हमार तो हाल चाल ठीक है बा हो। और बतावा छेदी काका, ई कहाँ बहिरियान हा हो, ई पर्स वर्स लइके? ससुरारी वसुरारी जाता है का हो काका? अरे नाई बेटा, वो ससुरारी नाई जाता ही हो, ये अस्पतालवा जाए के बा, आँखिया चेक करवावे। शायद आँखिया से कम देखात है, ठीक से देख ना पाइत, केहू पहचानी ना पाइत। अब तुहूँ खड़ा है बगलिए, लेकिन तुहका हम चीन्ह ना पावत है बस। अच्छा, अच्छा, अँखिया कमजोर होइ गए बा। अब तो बढ़िया मौका बा, आज बुढ़ऊ सारा चूतिया बनाओ। और बताओ पांड़े, कि अरे कैसे बहिरियान हो पन्निया में? अरे काका, एवरिया जात रहन, वही गन्ना कटत बा ना हमार, तो वही गन्नवा देखे। अच्छा, अच्छा, उ चकोरटवा बगलिए जौन 4 बीघा गन्ना बोए है? हाँ, हाँ, वह 4 बीघा गन्नवा। हमहू कटवाए के बा हो, लेकिन का बताई, अबहीं हमार पर्चिए नहीं आए। अरे काका, चिंता ना करे हो, पर्ची हमार आवे वाली बा, बकाया दे दिया तुमका एक ठी। अच्छा बेटा, वो बताया हो, पर्ची आए तो हमहू कटवाई दिया अपन 1 बीघा बा गन्नवा। ठीक बा काका, ठीक बा। अरे काका, हाँ, अरे राम हो, ई का हो, तोरे पर्चिया मा से बितुइया के निकरत बा? का बितुइया? हाँ काका, अरे देखा, बितुइया बहुत जहरीली होत है, काट ले तो मरिन जाबा। अरे मेरे भैया हो। हाँ, देखी तो कितना माल पानी रखे बा सार बुढ़वा। अरे पांड़े भैया, कहाँ हो? देखा पर्चिया कहाँ चली गई हमार? हाँ काका, चिंता ना करा, बितुइया हम निकालत है पर्चिया मा से, बदियत है पर्चिया तोहार। हट, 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 निकर, निकर, निकर बितुइया, निकर, निकर। हाँ, निकर गया, निकर गया बितुइया। अरे पांड़े बेटवा, लावा हो पर्चिया हमें दिए तो, वहाँ पैसा रखे है। हाँ, लिया काका, लिया अपन पर्स पकड़ा। बितुइया हम निकाल दे है, चिंता ना करया। हाँ, लाओ बेटा, कहाँ, हाँ? आई जा काका, हम तोरे हाथ में दे दिए थे, वहीं रहा, जब देखात ना आए तू है। हाँ, मिल गए, मिल गए। बहुत मिल गया भैया, जवन मिले के रहा माल पानी, चलिए निखारी कर ले, होई गा काम हमार। अरे वो बुढ़ऊ बहुत चूना लगाए रहे हमें, आज इनका सारा उखर चूना लगाई दिहन। हमारी माई आज तो बच गया, नहीं तो बितुइया बहुत जहरीली हुआ थिन, काट लेइहैं तो मरिन जात मनई। का बा छेदी काका, केस बड़बड़ात हा अकेला? अरे केका का काट लियत, के मरी जात? ए सारे सुखा तहि तो हियाँ रहे सुनाए, चला गए रहे सारे मूतै ते। कहीं कहीं परसिया मा से सारे बितुइया निखरी रही। तो कहा पद्दन पांड़े भैया यहीं आग मिल गए रहे, नहीं अबहीं निखारी, नहीं तो हमहीं काट लिया तब हमार राम नाम सत्ता होइ जात। का पद्दन पांड़े भैया मिला रहे? अरे पद्दन पांड़े भैया तो कलिहे बम्बई चला गए कमाए, ओए कहाँ तुहैं हियाँ मिल गए? हाँ, पद्दन पांड़े के बम्बई चला गए? काका, अरे कलिहे हमरे सब गा रहेन स्टेशन छोड़ के आएन उनका। अरे तब के हमरे परसिया मा से बितुइयो निखारिस? ए काका, कौनो तुहैं चूना तो नाई लगाए दिहिस? और परसिया हमें देखी तो, आज बितुइया निखारे के चक्कर मा परसिया साफ कइ देहे हुए सार। अरे देख बे सुखा, देख, देख। अरे हमारी मैया हो, पूरा हो छेदी काका, तो तोहरे परसिया मा एक्को चवन्नी नाई बची। का? अरे सारे 9,500 रुपये रखे रहे रे। आ छेदी काका, कौनो सार बहुत तगड़ा चूतिया बनाइस तुहैं। बितुइया के चक्कर मा 9,500 के चूना लगाई चला गवा। हाँ?